मंदिर पे जहाँ होए, वहीं बाज जाए। पिपहिरिया वाला? हाँ, हाँ, पिपहिरिया वाला। जौन कहे हैं तो उनके तोहरे बहिनियो तो भागे बिना तैयार रही। आपन ना देखू। एका जिन कहवावा। अरे हम वहीं सुनत रहे, हमका लड़की का आवाज लागी। हाँ तो दीदी हैं तोहरे, बाद में वहीं बतलानी, पहले वही रहन दे दीदी। का जानी कहाँ चला जात ही, का बताई। क्या हो? कस हो? कस बाबू, कहाँ गए रहा? अरे, गौनम गए रहे हैं। तोहिन के तो हेरत ही हम। का भा? कहत ही। हाँ। एकाठी गाड़ी उड़ी बुक कर लेवा जाए। हाँ, हाँ, एकाठी त कराइन के परे। हाँ, नाहीं त कहीं चला जाए ना। हाँ, वो चल आवा घर, बतलावा जाए फिर। हम सोचे जाए, उन्हें राम समूह वाली देख ली, कहते हैं। चला, देख लीन जाए। कै गाड़ी करा जाए? यार, एक ठी बहुत, यह का दूरी ना चला के यहाँ ही जौन मंदिरिया ना है ना, हाँ, हाँ। देवी के, हाँ। वहीं चल के वहीं सब कुछ उकर के, ज्यादा टिटिम्मा ना करे के है, हियाँ घरे ज्यादा उकरे के ना है ना, वहीं जौन कुछ हुआ है वहीं होइ जाए, समझ गया कि ना है? हाँ। हाँ, चलो तोरे मस पूछ ली, मतलब एक आठ बाजा उजा कह दी का, तनी के हुआई बाजे, हियाँ दुगरवन ना बाजे, हियाँ से तो जान जाइए का मतलब है। बिना मतलब को कहिए हमका ना पूछा, वो कहिए हमका ना पूछा, के सा पों पों वहीं कुछ हो जाए, आए? चला पूछ ले अम्मा से। आवा। कहा थी? एक काम करा। अम्मा से पूछे पर एक बात। जा देखा का करती हैं, बुलाए आवा तो। हैं? जा, जा बुलाए आवा। हे दुल्हनिया, सुनबे ना करत, ई तो कलूटी। एका कौनो काम एक कहल ना, एक दाँय के काने में आवाजे ना जात, का जानी का करत रहत है। घरे में घुसुरी रहे। अरे सुनत यह है कलूटी, अब सुनत है, कमो तो बावन ठी रहत है। तो सुनत यह तो का करत रहू ना आऊ? अब हमका तो उतना ना सुनाए, अब आवत यह उहे गोरकाई पतोहिया वही के सुनाए। आए ना तोरे झार पहिले समाई गए। उहे तोका लोटम पानी लेहे, पानी के बीरा लेहे खड़ी रही। मुहूर्त तो है बहुत चलत है। कवन हमार मुहूर्त चलक बात यह है? अब कहाँ गए मनोज? का जनी कहन त हम जात ही बाबू खेरे। कहत ही अम्मा। कहा जौन कहत हो। अब गहनवा गुरीवा त देबे करबू, मान ला भले लव मैरिज आ ना। त का ऐसे छूछे लिए के चली जाऊ का? हम तो कहत ही अम्मा 9 किलो के नथुनी बनवाई दे, जाना निहुरे निहुरे चला। लावा जा कमा धरे यहाँ। काहे? दे दे अपन गहनवा सब दे दी, दे उठाई के फिर। देबू? अरे उ गोर यह है, वो खुशी में कहत ही। गोर यह है तो वो तो कहत भाई दे दे बड़वार यहू। अब हमका कलूटी कलूटी कहत रहा, तो ही बरे कहत ही कि अब गोर पतो लावत है। जौन हमरे होए देब तो है, ये का ओस बियाह करी तो न दीत का, बनवाऊ तो है, ये का गहनवा न बनवाऊ। अरे हम कहे करे रे बनवा दिया, का रोज रोज गोर पतोह मिले? मतलब तू हमसे ये जे जे लेत जा कि देखी कैसे बनवावत यहाँ, और तो बताई दी सब हम। और लड़कियों बच्चा गोर होइहैं, अब जान ल परिवार बदल जाए। वो तो होबे करे का। हाँ। तोहरी के ना होइहैं का? उही खुशी में अम्मा कहत ही बनवाए दे ना, तो जरी जात हूँ काज नहीं हम बनवाओ कि ना बनवाओ, तो उसे हम सलाह ना लेते, ठीक है? सलाह ले बिना बे बाटेन मालिक हमरे। अच्छा, चुप्पे चुप्पे बनवाऊबू। का ये पहन के देखबू ना, पट्टी बंधी रहे का तोहरे? हमका देखे तो तू जरता ही रहा तू हमेशा। मतलब ये हम जरती होई तो है बकतहिए वैसे बा। का जो देख कहत है तबो खराब लागत है, न देख कही तो का तू परसंताप के मारा नहीं दे देती हैं। तोहार मुहनो बहुत चलत है ना। कहत ही ओन्हनौ तो कुछ देई हैं। का जानी देइहैं कि ना देइहैं? आया तू जे जले। आय काहे ना देइहैं, देख तू चाहबे करी। आ का वैसे भले लव मैरिज आ, मुला जौन शौक रहा मनई देख चाही। अच्छा जा तू हियाँ से, बस दिमाग जिन खराब करा। जौन देइहैं वो अपने के देइहैं, ना देइहैं तबो ठीक है। काहे का? आ कहा तू तो ढेर पउबे, ढेर पउबे, तो तुहुक तो हिले लागे। हाथ लागे थे कि जा, ओका बहुत आवत बकतही करे। जाते का हो? कुछ ना हो। कहाँ चला करे? हाँ, हाँ। गा रहे जौन अठे बाबू खेरे करे, का दे अम्मा? हाँ, हाँ, बाबू बैठा है, बुलावत हैं तोका। हाँ, चल दे बाबू के लगे तोहरे हम। हाँ। का हियाँ होता, हम बकतही करती हाँ कि कुछ देबू गहना गुरिया के ना देबू। हम ओकर 9 किलो के नथुनी गड़ा जन का मुँह बंद कराई लिया। हम कहत ही हो छोट मोट करे रे दई दिया गहना गुरिया गढ़ाई के, हमका इतराज है। जाल जिन करा न दे न लेगी। का करे तू परेशान यहाँ? अब वही बोलत यहाँ, उहू कह दिए कुछ मिले। हम कहत ही गोरकाई देवराना, हमका तनिको इतराज ही ना है ना। ई बात। इतराज ना, फालतू बात ना करा कर, तुको बता देते ही हम। दे कि ना दे, तोसी का मतलब है? जाए दे भैया, हाँ। सबको जर जात, हमारी बेटवा बोलबे ना शांत रहा करा कर। हम कहत ही एकर मुँह में बहुत चलबे करत है। जाए दे, बुलाओ तो चला। हाँ, चला। का बा? कहत है कि एक ठी गाड़ी कइले। अब का वैसे लिए आवे पैदल का? बिना गाड़ी के कैसे ना आए? उहे तो हमहू कहत है। और कहो, बजवा कहत है कइ ली? नहीं, बाजो जवाब रह जाता रही, जानता है? यही दुआरे बाजे जौना दुनिया गाँव वाले पूछत रही, "का वा, का वा होता?" हम कहत है, ना बाजवा आई। दुआरवा ना बाजे, जहाँ हुआँ बाज जाए। नाही, कौनो मतलब ना है, बाजो जवाब। हम कहते हैं, वही बियाह करते त ना करते का? ओकर चार्ज इतना खर्चा करते हैं। अरे करा जात, लेकिन अब यहो देखा। का देखी? अब कैसे बियाह अब जौन होइए, तौन होइए, अब तो करे के परे, शौकियत पूरी कराइन के परे। अरे एक बाजा कइ ले। शौकियत पूरी करे के रहत, कहे हो तू हमारे हिसाब से रहते ना। हाँ, हर शौक पूरा कीन जाता है। कहाँ घूमत आहो? कहाँ करे? कहा तही, एक दू जने और तैयार हैं का, कैसे करी, जस कहा। हाँ, पूरा गौना ने उद्या। बाद में नेवता जाए, हाँ। ओकरा वहीं। बम्बटोर हुआ, हम कहत है, हाँ। ढेर ना करे के है यार। बुलाओ, काम नहीं। अरे, अब जे उनका यार दोस्त हुई, वो तो जाबे करिए। मना कर देब का हम, हाँ, लेकिन अरे, हम ई चाहत रहे कि जैसे तोहरे मौसी आ जाती, हैं? और उनका का कहत है, कुछ नात रिश्तेदार वैसे हाँ, कुछ तो रहिए, जौन खास खास आम नहीं लेके है बस, समझे? हाँ। एक बात कान खोल सुन ले, तोका बताते ही, गाँव के एक मनई नहीं है, तोका हम बताते ही। हाँ, नहीं तोका जाए को, उन्हीं से पहले ला जाया, हम ना जाब हो। अरे धीरे में, धीरे में बतला। झगड़ा चिल्लात है इतना। हाँ। कौनो काम हमारे घरे सुलभ तो होबे ना करत, बात तो यह है। तो का ई सुलझ भा का? और कौन होता है? अब जौन कइ लेन, कइ लेन। साफ है, कह देते को सब अब चिल्लात है। बात हमारे ई ना समझ में आवत। जनवा दे चारों कतिया और। तू ही तो जनवावत हा। अच्छा, तो शांति रहा। का है? हम कहत है आज ना कल तो जनबे करिए मनई। आए दुल्हन में इतना केहू जाने? अरे ठीक है, लेकिन अब चल भैया, ठीक है, जौन तू करा वो ठीक है। चुप रहा तू। ई इज्जत याटे जौन करे हैं। कहत ही, इन्हीं बिजवा कह दी का? कुछ ना होए तोका हम बता देते, फालतू परेशान ना हुआ यार। तू डीजे अपने यार। घर से यार। होए फिर। कुछ ना होए, ठीक गाड़ी कइले और चला जाए, इसे लिए चला आवा। तू न जाबे का? अरे काहे के ना जाएंगे? अरे चला, चल, अब का खुश रहा। सुना, बाजा एक रहाई द्या, उहे जौन उस बाजा है, उही जौन आटे मंदिर पे जहाँ होए, उही बाज जाए। पिपहिरिया वाला? हाँ, हाँ, पिपहिरिया वाला। बिंजू रहे, अंग्रेजी बाजा। अरे, पहले उहे बाजा अंग्रेजी बाजा। चला जौन मन कहे करा, का बताई। समझ गया कि नहीं? आ, सब बात छोड़ा, पहले सब तय हो तो कुछ सारो सामान बने कि ना बने? का ऐसे मुँह में लेके जावा जाए? आए तो। अब भाई वो खरीद कत तो ओके और का? बनवावे के न परत कुछ। 3 लाख रुपया खर्चा कर। 2-3 लाख मारब जवन तमाचा ना, मूड खराब जिन चाहे का बता देते हैं। मतलब अपने मन से करता ही तो कमाए के रखे है, उसमें भाई तू सब दिखाए करते, तोहरे में सबके खुदे नहीं करत। हाँ, तो जब हम करी तो अपने अवसर से करी, ई ना कि जो ना तो अब बोला जिन, बस एक बता देते हैं। हम क्या कहीं पाई जा, हम मौका सबके। का मौका पाई है रे? अपना से कर तहाँ जाए दे ना, वहीं झक मार के 2-3 लाख रुपये गहना बनवाते कम से कम। हम कहा था जब बहुत दबावते तब। जब गलती करे है, शांति रहना। पचासों हजार के ना निकरे, हम जानते हैं ना। आवत ही। हाँ, तो जा। केहू से चर्चा जिन के हा गाँव में ई सब। वही बिना लबलबान हवा झाँक। बताओ भाई जिन करे। हाँ, हाँ। का करे बिना तू जो ना थे। अरे मना कह दे, कह दे, बता दे साफ कि यार गाँव के होने नहीं है, बाद में सिस्टम हो तो समझा जाए। बाद में अब का होए? हाँ, बाद के बाद देखा जाए। चला बता दे। पहले जो ना भाई ना ओका देखा। हाँ, को अब निकरे का के देखत हा, होत है ना, जब हो तो खइहे। हाँ, तो जा बता दे, कह देंगे झाँका जिन। जा। जा यार, अपन काम करते काहे क्या? चुप रहा, जा, जाओ। गलती उनका ना है, के बताई सेंसी सबसे। हम तो तू बताया और के बताया? तू बताया हा, तू। हम बाबू कहे तो होश में रहे, फालतू कहे बात ना करें हमसे। कहे, हम कहे, कहो, ई की बताई? हाँ। तू कहेन जा, इधर तोहार नाव बताए ने यार। तोहार नाव हमार नाम का बताई? हमके क्यों उठी बैठी ना तोरी खान, गाँव देश में। उठा रहा, रास्ता में कतो बताया, बताया तो ही। हम कहे, के बताई? कहन तोहरे भाई करा, कहा जिन लेकिन। हाँ। चल, जाए दे भाई, जो हम कहते तू पहले ही आवा। इतना टाइम है। इनका सब एक बोलाई दिया। तोहार मेहरारू है तो बताए हम। बस करा, जहाँ जाता तू जा यार, दिमाग ना खराब करा फालतू में यार। तोरे वहम लग गा है कि हम मेहरारू हमरे, अरे देखा नहीं चाहता है तू। पता चली इनका। अब हमका का पता, हम तो काम में चला जाई, संझा कहीं। वही कमवा जात की ना बताए हो केहू से। जा यार, अपन काम करा। का एक बियाह करता है, मारे हैं, जीव का अजीरन कइ देहे हैं। कहत ही, कुछ सर सामान बने कि ना बने, एक आध चीज तो सोने क तो चाही। हम तो कहत ही जौन तोका बनवाए है उहे दइ द्या, और पहलवा दइ द्या आपन, तोका आगे पाछे बनवाए देबे। अच्छा, मतलब आपन चीज चली, कहे बिना हमार पहिने के उमर बा नाही अब। हाँ। हम कहत ही बनवा लेबे, कर्जा पाती भर उठे उ पैसा कौड़ी। अच्छा, अब हम चली कर्जा करी। मनोज से कहि दे कुछ खर्चा बर्चा दे। हाँ, तो समझे? का हो? हाँ। तोहरे अम्मा कहत यहाँ कि जौन आटे कुछ गहना वहना बनवावे के, तो गहना हमरे क्या, हम तो कहे कि जौन ते जौन बा इनका उहे दइ दे, आगे पाछे बन जाए। अब वहीं कर्जा ले तो ठीक ना है ना। हम देखा एक चीज कहबे। हाँ। हमरे पास इतना पैसा ना है, पहले बताए ते ही। अरे, कौनो चीज के पुरान होए, वही कैसे काम चलाए लिया, कौनो चीज के तैयारी रहे, तब तो ठीक है, ओका अपने आदमी जुगाड़ बनवत है। अचानक से कहत नहीं, फाट पर कौनो चीज तो भाई कहाँ हो पाए, बताओ, इतना रुपया ला, कहाँ है? करा। वो जौन पतरकवा बा, उहे दइ द्या। आ ढेर उ जिन द्या, जौन कहा हम साहब हमें देखा, भैया, ई ओथा वाला बियाह है, या कोर्ट मैरिज, लव मैरिज वाला, एमे ढेर अभी परेशान जिन हुआ। हाँ, एक चीज और। समझ गया कि ना? नहीं, कई दिन रहा, कई दिन भाग जाए, तो पता लगा कौने हिसाब से। एक चीज और का, हमार दिमाग में जौन पुराना पुराना गहना वाला है, दई देवा जाए, जैसे आवत, वैसे उतरवा लेवा जाए। अरे, अब दई के उतरवा लेवा, वो तो दिमाग सही है कि ना? का बा? हाथी मान ला। बड़कवा दई दिया। कह दिया दुल्हन हमेशा का ना पहिरे के है। और का? सही है कि ना? हाँ, पता ना केसिया माला लग भागी। देखा, बिना जौन के देखा ताकी हो, जान पहचान हो, केहू का बुआई पछुआई हो, बात अलग या। और का? चला, वो जौन कहिया गिटिया वाली है, वो दे दे। तो ऐसे केहू के ऊपर कैसे भरोसा कर ले? और होशियार रहू, एक पहले बता देते हैं। ना पता लग कि बेशक हम तू केहू कुछ ना कह सकित, यह जान लिहू। चलो ठीक है, दे दे, हाँ, वही हिसाब से काम करे के। और का? समझ गयो कि ना? चलो ठीक है, दे दे। हाँ। जा, देख ले। अरे बा का जौन तो बनवा बा, उ तो रखे बा, का उ पहिने थोड़ा बा। एक काम करा, हाँ। तू जा, चला जा, उनका देखा गाड़ी वाले मिलत है, उनका कह दे। चला ठीक है। वो जो उनका कहा थी, जौन वो सूरज उनके अर्टिगवा ना चलौते न, हाँ, हाँ, हाँ। उन्हें जा पूछ लिया कि जब यहाँ खाली हुए तो चला ठीक है, जा, जा। 3 घंटा लागे। ठीक है, हाँ, जा। जा। चलो ठीक है। हाँ, तो जा, ओका जौन हो, ओका तैयारी कर लू, बाद में ओका दिखा दूँ, हाँ? ठीक है। दादी, कहाँ गए भैया? कतौ गा होइहैं, बताएन तो नाही। कहत ही बिटिया, अब समय है, मान जा, तोहार अच्छा से बियाह होइ जाए। का दादी, वही बात बार बार कहत ही, अब जौन होए के रहन होइगा, अब बात का छोड़ दिया। जाबो वहीं? हाँ, हम होइन जावा। अब एकरे आगे कौनो जवाब ना, बहुत कहत ही बिटिया, बहुत धोखा खाबू, बहुत दुख झेलबू, हमसे देख न जाए, जिन जा बिटिया, नहकार दे। नाही दादी, हम जाब तो होइन जाबे। दुख न झेलब दादी, जौन हम कहत वही करत ही। हाँ भैया, नवा धोबियवा धोती में साबुन लावत है, उ तो पता लागत है रहत रहत। चल दादी, भैया भेज दू, खाना खा लिए, बहुत बरबरा लागो। हाँ, हम बरबरात ही, खराब तो लगबे करे, लेकिन कबो पछताबू कि दादी हमका कुछ कहत रही। लावा फोन करी देखी। हेलो। हाँ। का होत है? कुछ नहीं। और सब ठीक है? का? हेलो। हेलो। हाँ। कहाँ हैं? घरे यही, और कहाँ जा? अच्छा, हमरे दादी कहत रही हाँ। कि अबे मना करे त ही मान जा, हम कहिन कि नाही, हम जौन कही थी वही करत ही। मान जाबू फिर? का? मान जाती है फिर? नाही, हम कहेन हम करब तो होइन करबे। हाँ, उहे चीज। हाँ। और का कही ही? कुछ नहीं, यही कहत रही, मन ना करा, ई भाऊ भाई एक बेर बतावत रही हूँ। ओ हे। हाँ। तोहरे पापा हरे का कुछ कहत रहन का? पापा हरे? हाँ। पापा हरे तो मना करत रहे हैं। हाँ। हम कहेन कि हम अब वहीं करबे, जौन हो तौन हो जाए। अब भैया तोहरे कहाँ हैं? भैया कहूँ गा, घर पे नहीं, हमका लागत है। चल। चला ठीक। हाँ, ठीक। हाँ, ठीक। केके फोनवा आया, हमहू क बतलवाए दे रच के। आया तोहरे भैया के फोन। हमरे भैया कहाँ तोहरे लगे फोन करते हैं? काहे, मनई न वहन का? हम तो झगड़ा उगड़ा ना करती हैं। अरे हम वहीं सुनत रहे, हमका लड़की का आवाज लागी। हाँ, तो दीदी हैं तोहरे, बाद में वहीं बतलानी, पहले वही रहन दे दीदी। अरे अब कहानी बतौबे कर बियाहवा हमसे, हम कहे चुप रहा, पागल किया है। अब कहानी बतावे करबे, अब पखना जाम गया है ना। कई जनिस करब। कहानी बतावे लायक होइ गया, हमका जिन पढ़ावा। हाँ, तो काम बतावा, ढेर उड़ा डकाव जिन खिलावा हमका। उही के आटे फोनवा आ रहा। उही के आ तो का भवा? उही का तो हइये आ। और आइ जाए भियान, काहे इतना परेशान हा? परेशान हम अही कि तू अहा? नाही। आए तो हइये का, रोक लेबू का? अरे हम सुनत अही कि बहुत ओथा से रखबे, तो हाँ, रखबे तो हइये ओका, ई बतिया हमहू जानत ही, मुला अब सब होइ जात है। अब बियाह गवन भए के बाद ना अब झगड़ा करबे दोनों जने। तो का भवा? हाँ। का तो दू का रे, तुमको खाए के बुलावे के लिए बकतही करती है। ए, बकतहिया कइ ले, वही भर गया पेट, का करिए खाए? कानून तो बहुत तोहका आवत है, चल खा लिया। चला भाई खा। हाँ, खाए रहा खा ना। ले तो नहीं मार पीट होई है जिस तरह काहे बिना? वैसे बोलती नहीं है उल्टा सीधा। वो वैसे न बोलत है, उनका मौका मिला बा बोले वाला ना अब। अबे इतना नीक काम के हैं यहाँ अब। हाँ, नीक के है यहाँ। जा, जोन करो तो कह दे, तू जोन के है यहाँ तो उनके तोहरे बहिनियो तो भागे बिना तैयार रही। अपन ना देखू। एका दिन कहवावा। अब के तोका हमरे बहिनिया के बतावत रहा झूठ पूरा के? हमरे में सथवा, दूसरे के ना, जा खा। अरे चला, बहुत कहानी अब ढेर के जी बतावत, जानता है नहीं? हाँ। हाँ, उहे तो कहत है, इनका चुप करा, नहीं वहीं झगड़ा होई। पता चल, अच्छा। बहुत नीक काम के हैं, उही पे गिर गिर पर यहाँ खाए लिया छिन छिन पे ही। का बताई, ये तो हमका एकदम मारे यहाँ पगलवा दे। गऊ हुआँ खाए के बोलावा, दुनिया के बकतही तू करत, ये जान लिया। हम दुनिया के बकतही नहीं करत ही। तब क्या करता है? बतलात रहन तो घूम फिरा के नचावत, हाँ कहत हन, तोहर बहिनिया फोन के रही। हमार बहिनिया इनके लगे फोन करे, बड़ा नीक है। काहे कह ना सकत का? कुछ नहीं, चोर छिनार के लगे हमार बहिन ना फोन करे। मुँह जबान अब तो सीधे करो तो चोर छिनार दिखाता है। अरे का नीक मनई है, लव मैरिज शादी करता है। लव मैरिज करता है। तू कल उठो बहुत गुण के यहाँ समझ गयो, तो जबान ज्यादा चलती है। हम गुण के नाय ना, गुण का तो पतोहिया जौन गोरकई आवत है, ऊ रहे। वही देखे तोरे पनिया ही पड़ता है अब। अब हम वही के ना सिखबे, जितना फरमाइश हम पूरा कर दीन तो है, अगर उ फरमाइश ना पूरा करिस, तो वही तरह हमहू चलब जैसे अब उ चले। चलू चाहे रहबे, उछिन होइ जाऊ, चली जाऊ, ठीक है? उछिन हम ना होइ जाब, उछिन होइ जाए तो है गोरकई पतोहिया गोरकुआ बेटाऊ ना। हम कहते हैं, ओकर लात ना पर तोहरे पानी पड़ जाओ, बिने आयन, समझ गयो? हमहू का रच के अपने मनसेधू के बाबू के लाज रखी थे, नहीं तो इतना गई गुजरी नहीं, हमहू झाड़ के चल दे, जानती है? मनसेधू इतना दाम में न रखा है ना, तू ओकर लतियाए रहा, ई तो जाना इतना दाबे रहतो का। हमहू अपने नैहर के बाड़ी बहोरी यही मुला जान ले कि देखा तही बाड़ी बहोरी ना, तब करिए को अपने मन के भाई आ तू। अब उल्टा जिन बोला, उल्टा नहीं, का करबू तो कुछ नहीं। गुस्सा लागत फिर का करबू, मारबू? अब तू जानत ही ना, इतना दिन भूज भूज खियाए तो हाय कहा भूज करे? खवाओ का, कोनो नाचे गाए का? हाँ, तो नाचे गाए उहे खियाए। हाँ, यार, खवावत गया भूज के। उ तो कह दे, याद कराइन के पड़े का? उ तो कह दे, गैस न रहे तो रोटी न बनी। नहीं, ना बनाए बताई, तू कैसा भी ना बाटू, ना बनाई चूल्हा, हम बतावत हूँ। अच्छा, तो हम ही तो का रोटी भूज के खियाए। नहीं। ओका भूल जा, वो दिन ना आए। घूमे भी ना बाटू तू। का बा होत आई है? कुछ नहीं बाबू। नहीं पूछा, इनका कहे जब हमारा वो खा ले पड़ता बुआ का। हाँ। तो कहीं हम बकतही करती हैं। बकतही का किनारा। कौन बकतही होला? पूछा नहीं से। अरे केहू से बाबू बतलात रहे, हम कहे केसी बतलाता, कहत तोरे बहिनिया से बतलात ही। उल्टा बोलत हा, बहिनिया के न नंबर है, न फोन करे कभो, वैसे अन्ना से तो तू का कहूँ कि चोर छिनार से हमार बहिनिया ना बतलाए, तो बहिनिया बड़ी खूबसूरत ना ने समझियो। जैसे तू रहा, वैसे तो बहिनिया बाकल उठी। हम तो ठीक है, हम तो ये किया है तोरी पतोहिया खान गोरकई भात ना आई, जानती है कि नहीं? कहत है, तू सबे चुप रहत जाबा कि किचाहिन कह देबे ही, चाकी चल जाए। चाकी यही चलाए यहाँ। हम ना बाबू, मोहे करिखा लगा दी, सबे बोले के मरत यहाँ। हम बोले खुदे नहीं चाहत है। करिखा लगा दी, हम कहते चाहे ओकरे साथे करे, चाहे दूसरे के साथे करी, करी तो आइए। अरे चला। अरे कौनो रड़ुआ रहते का? अबे, ई परिवारों में कहा दूसरे से बतलाता है, तीसरे से, अब तोहार लेके भागल छाड़े तू पहले आपन देख ले, समझ गयो भाई? खोल देत ना तो वहीं तोरे का अच्छा लाग जात। कहत है, तू सास पतोह लड़त क्या? आरी बगल का मनई का यही है नहीं। हाँ, तू ना तनिक मुँह ना आपन बंद कर। का बंद कैली? ए बेटो, हमें चोर छिनार कहिए। ले, अब जाना नीक कहाँ? नहीं, नीक ना है। ऐसे पूरा एकर मतलब मनोजे चोर छिनार है ना, उन्होंने माँ बेटवा है। अच्छा, चली जा। वो तो, दिमाग जिन खराब कर। वो तो राजी मर्जी से बियाह गवन राजी मर्जी से के, हाँ। तोरे ऊपर कान का देख लो भाई, ये तो का समझ गयो, हमारे जरा तो होए ना दी। वो तो गया कहे बहुत नीक यहाँ के लिए हाँ, तो नीक तो बा, ओकरे अंदर कमी का बा? बहुत नीक यहाँ देखा था। करत यह सब कुछ बनवत खियावत बंगाली है। यहाँ नहीं, हमारे ज्यादा जानते बताती करे बा हमारे साथ ही। चला, चला, हम नानी के गोरकाई पतोहिया नीक है, कम से कम लाइट के जरूरत तो हाँ, है। नीक तो है ये बा। हाँ। भगवान, हम कहा, अच्छा, आवाज अब एको जनी की निकरा ना, तब मुँह ना हम इनको बोलबे, उनको ना बोल सकते, तो वही। टिलो टिलो करती हैं, हाँ। अरे, तुहू तनिक शांति रहा सीख लिया। पहले के अल्लान हो, नहीं तो अल्लानी ही। अल्लानी, अल्लानी, बहुत जे सुने वो मनई काहे घेर हम देखा कहीं का आवा हो तो घर ही में चोर छिनार बनवा जाता है। जा अपन काम करा, चला। जा तो ये ही काम करे, इनका मुँह ना बंद रहे चरखी सब। बिना मतलब का कुचुर कुचुर लड़ाई के हे बाटी ये दुई जनी हो। वो नवे कमी, नवे कमी। बे बकता ही करती यहाँ। का भो? बाबू। हाँ। गाड़ी ना खरीदे हैं। हाँ। हाँ। कहता है 2 दिन बाद, हम कहे 2 दिन बाद नहीं, तब जौन अटे। अरे यार। तो एक काम करा। एम लगनियो बा ना। हाँ, ई रिक्शा कर लेवा जाना, ठीक है। अन्ना मिलत कौन ही बगलिए बा गाँव, बगलिए वो जौन ओकतिया का कहत ही हुआ दूबेपुर में मंदिरिया ना है ना? हाँ, हाँ। दूबेपुर का महानी में। अच्छा। वही हाँ। देवी के मंदिर क्या है बड़का, वही में कैले उ ज्यादा बढ़िया बा। हाँ, ठीक है, करे का दिक्कत ना है। तेसी जौन ते तो ई रिक्शा हुक तो हेरे के पड़े। अरे बा गाँव नाम के हुक कह देबे का करे के है। हाँ, उ तो मिलिन जाए, उ तो फिरात है, रोडवा पकड़ ले। का बा, कुछ बोलत रहे का बाबू? अरे बोले कि मतलब यार, तोहरे अम्मा और तोहरे दुलहिन, हाँ। दोनों जनी का जनी का बात भाई, हम तनी तनी में दोनों जनी लड़े लागी। काहे बिना? अरे पता नहीं कहाँ, मैं जान पड़ता बतलात रहन का कैसे रहा है। तू हम जो न तो कहत यहाँ कि अरे ई मेहररुआ परपंच है, एमे ढेर ज्यादा ना घुसे के चाहिए हमका तोका, समझ गया कि नहीं? हाँ, का मतलब है? है। तो कल पक्का है ना फिर? हाँ, हाँ, कल पक्का है। उनका सहेज ले बाबू, जौन कुछ करे क्या ना दे, सहेजे के मतलब बा, दिक्कत होई। वह देखत है, वहीं चला जा, वो मिल जइहें, का कहत है मुसई, तो नहीं बजवा जौन ते सहेज देबे। हाँ? करबा जरूर बजवा। अरे उहे कह दे यार, बिंजो बजवा कह दे, तनी के का है, नहीं तो ये कहे के होए कि ठीक ना है ना, समझा? हाँ, और जौन हो तो उनका अपने मौसी के फोन में कह दे, हाँ? हाँ। उन्हों चली आई हैं, हाँ? चलो ठीक। और देखा अपने उनका फूफा के जौन आटे देखा लगाया, अगर होए तो कतो न जात हो। वही है, अगर आई है तो चला आई है ना, कौनो वैसे नॉर्मल कह दे के है, बहुत ज्यादा फोर्स ना करे के है। हाँ, कौनो हाँ। मजे लेंगे ना। उहे कहत है, हाँ। बिना मतलब के देखा जाए ना है तो केहू को ना कहा जाए, जितना देर रहिए ऐसे चल, चार छह जने चले, चले बस, समझ गया कि ना? जा खा लिया। ए,